या दादी ससुरी मार डारी। मारे समा पिपहिरी उपिहरी अब ना बाजे। अरे पिपहिरी उपिहरी ना बाजे, मार दी भैंसा कस लिहे शरीर। अरे मेरे, ये दादा रे दादा। चल बहुत है, चल, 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 चल ससुरी नहीं के, चल। अरे चल ससुरी नहीं के, चल। अरे, अरे साला, ये जबरिया करत हमरे बिटिया से, जबरिया ले जा, अब्बा बताई सारे का। भौजी ना भैया, चल, चल, चल। अरे तू बहवा, अरे हमरा बिटिया जबरिया करत है, ओए। जल्दी बनाओ यार। अरे यार, अरे कोनो गिर गा हो, आओ चली। आओ, आओ। अरे उठाओ, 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 भैया। यार, चश्मा हम आगे। अरे छोड़ो। अरे यार, चश्मा छोड़ो। नहीं भैया, चोट नहीं लगी यार। हम जानत हो, जब सऊदी में रहे ना, तो एरोप्लेन पर से ऐसे हवाई ऐसे मारत रहे ना, ऐसे, ऐसे। लो, लो, बैग पकड़ो। हाँ, हाँ, लो, बैग हमार दे दो जल्दी से। यार, हम जाते हैं ससुराल यार। अरे, हाँ यार। अरे यार, ई तो जाना पहचाना चेहरा लागत है। छुहारे के दामाद तो ना है? हाँ, हाँ, हाँ भैया, हाँ, हाँ। अरे भैया, कहाँ चले आए हो? लाओ, अरे। चश्मा उश्मा दे यार उठा के। ला यार, चश्मा लगइबे ना यार, अब ससुरारी जनता तो भैया, कहाँ आए गए हो? हैं? ससुरारी जाए थे। अच्छा। हाँ। और कैसे गिर पड़े हो तुम यार? अरे यार, जल्दी जल्दी में जनते हो, टंगरी फंस गए, वही में गिर गए धड़ से। इतनी जल्दी रही तुमका? अरे यार, का बताई यार, बिजली। हाँ, हाँ, चलो। हाँ, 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 चलो भैया, चलो। आओ, ऐसे ऐसे लोग हैं, जमीने के पास। अतनी खुशी रहत है इनका। आज आए हैं बिना फूल कलिया के लेहे जाए, मानब ना। कहूँ उनके महतारी बीमार है, तो कहूँ उनके भौजी का अठवाँ महीना चलत है, तो कहूँ उनके दीदी बीमार है, तो कहूँ उनके बप्पा गाँड़ी में फोड़ा निकरा है। आए दिन परेशान किए रहत हैं। आज बिना लेहे जाए मानब ना। हाँ? दिमाग खराब करके रखे हैं, अपन मनमानी करत हैं। जब कहि दियो, जब खा ले हैं झोला डंडा रे और लेके चल दिए हैं, तुरंत पहुँची हैं नैहरे। मार नैहरे, पता नहीं कहाँ नैहरे में धरा रहत है। पता नहीं, आए दिन उनके महतारी फोन मिलाए दे हैं, वो मार, "हेलो, हाँ अम्मा।" "अरे अम्मा आवे, अम्मा आवे।" पता नहीं का इनके अम्मा, अम्मा का करा करत। हाल जाके देखो, गिट्टी हमरे पैसा गिरवा ली, मोरंग हमरे पैसा गिरवा ली, अतना बड़ा घर देखो, सब हमरे पैसा बनवा ली। इस साल इनका पैसा हम कमाए कमाए दिए रही और पूरा बनवाई। सबसे ज्यादा तो ये फूल कलिया हरामीन है, ये मांग मांग आज पैसा अतना दे दियो, काल अतना दे दियो, ये अपाची ले लीन, अपाची दे दीन साले सलौना के हमरे। अरे इतना हमार साला जो आजिज कह दीन, एकदम दिमाग खराब करके रख दीन है। हैं? एक तो सारू के जिजौना सार जौन बहुत हरामी भोसड़ी वाला, वो मिलाए ले, मार साली, साली कह के, मार साली के गुड़ गोबर कह दिया थे। और साली, साली के मार धई दे नुअचे, ई भोसड़ी वाला मिल जाए ना, एकदम छर्रा निकाल ले, जौन गोली है, गोलीवा निकाल के मारी ससुर के मर जाए भोसड़ी वाला होगा। दिमाग खराब करके रख दीन है। रे देखो सारे का, अतना बड़ा घर बनवा लीन है, मर तख्ता, तख्ता देखो वही, वही है। ई साले जैसे टुकचपन है, टुकचपने वाला काम रहे इनके। अभी तो, अरे, कहाँ मर गयो सारियो? आय? ये कोई देखा नहीं पड़त हो। ये नहीं के ससुरारी आए गए ने, अब इन्हें कोई पानी सानी लेके आओ हमका दिए। अरे फुलकलिया, मर गया का रे? पैसा, पैसा अब सारे मांगे कोई मांग ले, इतना बड़े हवेली बनवा लेने। आय? ये पंखा नहीं लगवा सकत, गर्मी ही दिन के है। तो दिमाग खराब कर दिए थे दिन है। अरे कहाँ मर गयो सारियो? निकलियो ना। कौन है? चिल्लात है। कौन है? हाँ? अरे बप्पा, पाए लगी। तुम्हारे नाम चिल्लात रहो का? अरे नहीं बप्पा, हमें दिन के एक ठो पागल आ गया सिर्री, ओकर डांट के भगा दी। लावत रहन लाठी, अब्बे इतना ना देती मुके। भाग गा का? हाँ? हाँ बप्पा, ओका भगा दी। चला गवा, भाग गवा। चलो, और बताओ, कब आयो? अरे आने आई ना भाई फुलकलिया, हमेशा जब देखो तब ही आवत, हियाँ परी रहत, पता नहीं का है। मैं हियाँ पता नहीं कोई को बीमार रहत है, कहूँ को बीमार रहत, तो कहूँ तुम्हें गाँड़ी फोड़िया निकली रहत है। तो तुम ऐसी बातें काहे करे तो, हैं? खेते में धान लागत है इस समय, हैं? अतना हूड़ पड़ा है लोगन के, और तुम हियाँ उका आने उठाओ ट्रैक्टर और चुप्पे जाओ, कनाई करो, चलो। हम ना जइबे खेते वेते कनाई वनाई करे, समझो? ए, ला लाठी तो। अरे, सारा लागत गड़िया में डंडऊ डाल दे हो। हुआँ कनवा में का बड़बड़ात रे? अरे, हम बप्पा ई कहत रहिन, गड़िया में तेलवा लवा है? तेलवा भाई, आए नहीं हो कमाए के, डला नहीं सकत हो 10 लीटर? तो हम तेल डलाए वाले तुमका देखाई थे, हाँ? ई बताओ, हम तेल डलइबे? ई नहीं, अबहीं से गटई सुखान चली जात है। अरे समोसा वमोसा मंगा दे तू। मंगाई समोसा? मंगाई? ए, लाठी ला। साला, बार बार लठिया मंगा ली, पता नहीं का कारण है। अब हमका लागे शेर बने के पड़ी, शेर हो शेर। पता नहीं सर, कनवा में का गुदुर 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 करत है कि मौसी बैठी है का? ए सारे, का करत हुआँ? सबका कहो, हमका कहो ठीक है, हमरे मेहरुआ कहो ठीक है, पर मौसी के ना कहो, चीज सोच लियो। काहे ना कहबे मौसी का, हैं? वो कनवा में का करत है? बोल, कनवा में का करत? तुसे कहा, खेते जा, को जाए खेते, हैं? अरे पप्पा, कब्बो कब्बो हमरे भूत, को जाए खेते? अरे पप्पा, कब्बो कब्बो हमरे भूत पकड़ लेते। बहुत तुमरे भूत पकड़े लागे, हैं? चुपचाप जाओ, वहाँ मजूरे लगे हैं, समोसा खरीद लो और पानी लेके जाओ, पहुँचाओ जल्दी से, जाओ। हम समोसा लेके ना जीबे, पैसा वैसा दियो हमका, तो हम लेके जीबे समोसा। का देई, पैसा देई? नहीं पप्पा, हम ही कहत रही कि समोसा वमोसा, कई ठो समोसा ले आई फिर। 50 मजूर हैं। हाँ। 100 समोसा ले लियो। अच्छा। और पानी ले लियो फटोफट से। अच्छा पप्पा, ई कह रहे हैं कि का रसगुल्ला वसगुल्ला ले जाए पड़े? अच्छा पप्पा, चिल्लाओ ना, ये बताओ कहाँ है? के? अरे वही फुलकलिया। खेते में है। तो फिर चलो, चली खेते चली। अरे, बहुत जल्दी रहा तुमका खेते जाना। समोसा के लेके आई? अरे तो चलो, वैसे तुम चले चलो खेतवा, हम वैसे जीबे समोसा लेके तो वही भाई। चलो फिर। चलो। पूरी बात नहीं कहा सारे नहीं के। बप्पा कहूँ दिखत उखत नहीं है, कहाँ है? अरे काहे इतना चुल्ल मची है तुम्हरे? कोई कहूँ बैठी होई। अरे इधर गन्ना सन्ना है, कहूँ डर लागत है कोनो। एक चीज बताओ। हाँ। धनवा लगवा दियो। ओके बाद तुम ले जाओ सारे का, ठीक? हमका उसे मतलब नहीं, लेकिन हमारा धान लाग जाए तो ले जाओ का। अरे दादा, का बताइए? क्या? ओ फुलकलिया। बप्पा, देखात नहीं, लो हम जाई देखी। हाँ, जाओ देखो, जल्दी बुलाओ, धान वान लगाओ, थक गए। ठीक, ठीक, ठीक। फुलकलिया, फुलकलिया। हमार राजा है क्या? फुलकलिया। या दादी ससुरी मार डारी। मारे समा पिपहिरी उपिहरी अब ना बाजे। अरे पिपहिरी उपिहरी ना बाजे, मार दे भैंसा कस लिहे शरीर। अरे मेरे, ये दादा रे दादा। चल बहुत है अब। चल, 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 नहीं, चल। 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 चल ससुरी नहीं के, चल। अरे चल ससुरी नहीं के, चल। अरे, अरे साला, ये जबरिया करत हमरे बिटिया से, जबरिया ले जा, अब्बे बताई सारे का। भौजी ना भैया, चल, चल, चल। अरे दुबहवा, अरे हमरा बिटिया जबरिया करत है। ओए, मंगा लाठी, ए, लाठी लेके आओ। अरे मंगा लाठी तो, मंगा लाठी तो, मंगाओ, मंगा लाठी, ए, लाठी मंगाओ। अरे भाग तेरी भैंसी के नहीं के, मंगा लाठी तो, मंगाओ। अब लगाई लाठी। अरे भागे रे, यार, मार डारी बुढ़वा का, हमका नहीं। बुढ़वा की तुम्हारा बिना खोपड़ी, भाग भैंस तेरी नहीं के, तो बुढ़वा तोर खोपड़ी में फाड़ डारा तो आज हम का कहो रहा है। बुढ़वा तो सार भाग गवा। ये बता तो चलिए कि ना चलिए? हाँ? हम ना जबे, हम अपने पप्पा से। भैंस की एड़ी। अरे दादा रे दादा। ये बाप बिटिया एकदम से पूरे वो दांत निकाले। जा ससुरी मरो। हम जाई तो दुबई भाग जीवे भाई। भैया हो, एक बात कहे के हम भूल गई। अब अतना जाने रहो, अपने अपने मेहरुआ का नैहरे ना भेजो, नहीं हमरे तीना दशा वहू के हुए। ठीक, अब तो हम जाई तो भैया दुबई भाग जीवे का हम जाए। हेलो गाइस। तो कैसे हैं आप लोग? जैसा कि आप लोगों को पता है कि हम लोगों की नई वीडियो आ रही है और इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा प्यार दें, अपने दोस्तों के साथ शेयर करें और चैनल को लाइक करें, सब्सक्राइब करें और कमेंट करें और बताइए कि आप लोगों को कौन सा पार्ट सबसे ज़्यादा अच्छा लगा और अपना सपोर्ट दिखाते रहिए। तो मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए बाय। बाय।